हे अम्मा, जा ई खेते में से गोभी तोड़ लियावा त, कुल बेभवा बा, बनई नाई, फुलान जात आटई है। अरी मोरी माई, सड़म्फवा अउ खड़ंजवा फिर चार चक्का निकालिन है का दुनौ मिली? जवन पियर क गाड़ी चमचमाती हुई जात आटई, हमार त एकदम करेजा जर जात है। हइन इन्हन पटीदरवई, लेकिन इन्हन क जनी काव करे रहिन अगले जनम में कि इतना बढ़िया घर दुआर पाइ गइन, राजा रजवाड़े क, सब सरकारी नौकरी, कमात धमात, बुढ़ऊ इनका रिटायर भन 60,000 पावत हेन, प्रिंसिपल न रहेन। एक खे हमार बुढ़ऊ दिन भर गली गली ऐसे घूमत रही, न 1 रुपया कमाए न कुछ। एके भतार बा, उहो अपने बापई प गवा बा, उहो सोचत बैठ के खाई, यहीं से वहीं से कोटा कोटी पौते यही, एकदम जिंदगी नरक भई बा। लेकिन का करब, चार ठो लड़िका होवाई के धई दे, नहीं छोड़ छाड़ देइत। चली पूछी का, चला पछोर ले गेहुआ, ओकरे बाद चला पूछब कि एनही का एक दूसरे का का मालूम, इनकर आदमी उदमी कोनो दोस्ते गाड़ी लियाई होई, इनकर थोरउ होए, इतने जल्दी का चार चक्का ले ले जाई ही, बीसन लाख के आवत है, इतनी थोड़ो कमाई बाटई। चली पूछी का, अब हमसे रहा नाय जाता, ओइसे चलत ही पूछब पाछब, मरचा उनाई न मांग लेबई, उही बहाने आपन बोल देबई। अगर ओनही क होए त पूजा पाठ होतई होए, लड्डुओ बटत होए, चलब त मिलू जाए चाटई पोछई के, इही लागे चली। पछर जाब त चुक जाए बाटत बाटत। एक तो उनकर परिवार इतना बड़ा बाटई, और उनकरे परिवार में केतना एकता बा, देवरान जेठान कुल मिली एक्कई में बाइन। मना त कहत झगड़ा लगवाई दे, लेकिन कौनो भतरन गाड़ी मार बतिये नाई मनतिन। एक्खे बाटे कंजहिया ओसी कहब, "नाही, नाही, हमार छोटका नगद अहिन।" और उ ओकर भतार कमात आटे, कमाई, कमाई कुल धरे जाता। बकबका जिन, चला लड्डू खाई। का दीदी, प्याज उआज छोलत हऊ, पकौड़ी बनउबू का? हाँ छोटका, पकौड़ी बनउबै। हे, एक डेक्सन लियाए है। अच्छा, बहुत नीक बा आई है। खोल के देखबू तब कि यही छाप खाली देख लीहू। देख। अरे। हाँ, अब गैस वैस बचे और चूल्हा ना बनवे के पड़े, गैस खत्म हो जाए तो लाइट से बनवा जाए हम सबे। और का, ने पे दाल दे देवा करब, ऊपर सब्जी भूज लेवा करब। हाँ, अच्छा बा है, पानियो ओनी गरमाई के नहाए लेवा करे। हाँ, बढ़िया बा। और हो हाल चाल? ठीक बा, तू कहाँ चली आऊ? लागत छिना लड्डू ग चुग का। हे, हे छोटकी, ई कहत रहे, देखे तोरे दुअरवा चार चक्का बा, केकर आ री? केकर आ रे? नाय, हमार है। तोर है? हाँ, जानत हू ना हमार दुकान बा डॉक्टरी और इनकर भतारे का मैनेजर है ने। अच्छा, केथा के मैनेजर हन? अरे कुछ काम करथन, हम ना जानित, ना खोद खोद ना पूछित। अच्छा। अपने जेठौते से। चला नगदई बात। अरे दाबा जिन। ई का हवाई? ई इंफेक्शन है। इंफेक्शन? अरे नाही, तू ना जानबू का हव का नाय। तोहरे बल का नाय बा, लाइट वाला, मतलब खाना वाना बनाई जात है। अच्छा, इ पे हाँ सुने तो हई। एका चलउबू लाइटी से। जाई चेक करी क्या? अरे नाही बहू, ही मर जाबू तू बहिनी। दगत ह काई? नाही दगत नाही, लाइट उतरत है ना, वहाँ कौनो बटन टीप देबू तब। उन करंट मार दे, उन चपक जाऊ तो के छोड़ाए। केतने क होए, होए 150-150 का? 150 का? ऐंठा वैंठा जिन दबा बताई, तोहरे बस का नाई बा खरीदे के। बताओ तो केतने का है, ऐसे कैसे हमरे बस का नाई ने? का 2-3 हजार का है क्या? 5000 का है। बाप रे बाप, 5000 के? हाँ, हे या देख तू ना लिखा बॉक्सवा में, ना यकीन होत होई त। देख ला। पढ़े होई त का कहित? हो देखा रोटी बा खाई ले। लिखत बा खतरों के खिलाड़ी। हाँ। अच्छा बा? हाँ, बढ़िया ही बा, पढ़े होई त पढ़ लेइत, ला, धइ ले। हला। हमहू सोचत ही एक खैसे लइ लेई। रगड़ा जिन उही पे। अरे छोटका, हला धइ ले हो, नाहीं त तहार चीज त खराब कइ देही। नाहीं, टूटत नाहीं बा है। अरे दीदी, ऐसे जिन कहा कर, रख दउही, का कोरोम लेके बैठी रहब हम कब तक? केतने क पाऊ हो, 5000 का कि कम बेसी? अरे, वो ज्यादा बतात रहा, 10,000 का। वो दोस्त है ना, एक ना तो कम कराए, नहीं इतने कम करत। अच्छा, चला आज ही हमहू उनसे कहि के मंगवाइत है। जानत हू, ई रहे नगद रहे, चूल्हा सूल्हा बारइ क पड़त हमरे हियाँ। कुछ ना मंगाई पाबू, तोहार भतार बेहल्ला हवै। का मंगाई पाबू? हाँ, सही कहत हो छोटका, एकर भतार कमाबो नाहीं करतै। हाँ। कमात नाहीं तो ओसी के हमरे भतार के हल्के में ले हऊ का? उ तो एक दइया देखात तो हम है। लिया के धइ देही। हाँ, आज देखब ने सझवाला लिया के रख देहे हैं। हाँ, नवो लिया के धइ देही, हम लिया लेबै ने। कहाँ से लियाबू? अपने के बेच के। इतना ना दिन खराब बा हमार, अपने आप के बेच देबै। हाँ। मानत ही कमाते न धमाते न नल्ला हन, लेकिन इतना ना रूरा मारे बा। एक भैंस बुहे बेच देब, 40,000 आए, ओमन इंडक्शन का गाड़ी ले लेबै। दूधवा का पियबू गार गार? अरे दूधवा पियब ना पियब, दूधवा देखा जाए। तो डंगराई जाबू। डंगराई जाब तो डंगराई जाब, लेकिन तू सभी कहि दिहू ना कि लई न पउबू, आज का जाई न लई के देखाई त कहू। तो 5,000 के चीज भी ना, एक पायल बेचब तब आ जाए। बूढ़ा कहीं मार गइयो बेच दू तब? गइयवा नाई, भैंसिया बेचब, अनहरा। अरे, वो ना जानती ना गाय भैंस का होत है, तोहरे में गाँव वाली नाई है ने। अच्छा, ई बात बा। हाँ। टिक्के सेकई वाली है इनका, ए, शहर वाली। हाँ। अरे, पियाज कटत आटे लागत। खूब बढ़िया पकौड़ी बनाओ तीता ही ने। हाँ। पकौड़ी बने का? काहे के? अरे, आज तब हमहू रही है, रही, ऐसे काम हम कई के आई है, का जाई, रहा छनवा अनवा लेबै तब अरे, जाब। तू जानतू नाय, इनकर आज भतारे के दोस्त आवत हैं। हाँ। उन सब है खाई ही का, तोहे बीजा थोड़ी न बनत, इतना प्याज बने तोहे अरे, बीजा। तो इतना खाई ही, दोस्त दोस्त बड़वार मनई रही, चीख के धई देही, बड़े लोग खाते नाय, चीख के धरत हेन। तो धई देही पलेटवा में बचे, खाइन लेब का पकौड़ी, जूठ थोड़ा होइ जात है। अरे हो, देखा तार अम्मा बोलात हन, जा। अम्मा हमारा पीछे से नाचत हइन, कहाँ बोलावत हइन? देखे बा गई न हो रही। छोटका भगा ये तू इनका नहीं नजर लगा देही, पेट पिराए सबके। हाँ, तोहार सही। गड़िये कहाँ बा हो? हुआ देखात नाई बा है वह तोहरे। खड़ी बा पीछवा। अच्छा, जाई देखी। हाँ, जा। का? गड़िये देख ले कैसन बा। हे, हमें नैहरे जाए के रहा हो। हाँ। तनी कहबू कि अपने गड़िये से छोड़ देही। अरे तेले भर के लई लेही 100-200। कहीं के तेलवे भर के लागत है का? ओमन और कुछ सामान उमान लगवाई नहीं लागत का जाना? चला, इतना घमंड बा तोहे गाड़ी के, तो गड़ियो ले लेबे एक टाइम आए। हाँ, जा ले ले। औकात नाई तोहरे लेवे के। सोचत रहे चली दर्शन कई आई, तेल भराई दे, चल तू तौली आई के। अरे नाही, हम सबे जाबे, इतना जाने खुदाई है, ओमा भर जाबे। तू त दुई सीट अकेले चाहे तोहे बिदा, उतना नाई बड़ी बा है कि हवा डावा होई जाए, एक कोरी एकड़ होई जाए। हे दुलहिन, का? आई पकौड़िए बचे त तनी बोलाऊ। पकौड़िए ना बचे, काहे के अपने अम्मा के देबै, इनका देबै, इनके मनसेधू के देबै, अपने मनसेधू के देबै, खतम होई जाए। काट जिन देहु अपने मनसेधू कैसे कई के। ई कहत रहे, चट्ठे पिया लियाई, मिलाई दे हमरा ना। अरे जा, तोहई बनाई ले महारानी। हाँ, बेसन मंगा ले अपने भतारे से, नहीं, बेसन। एक काम कर, बेसन दे दे कटोरी नाप के, चट्ठे मरचा दे। अरे मरचवा बुलाइए, आए रे हम मरचा आना है। तोरे औकात के बाहर बा, मरचा मांगे आई है, वो कहा तो गाड़ी खरीद लेबै। गाड़ी घोड़ा छोड़ा, चट्ठे मरचा लियाओ दुलहिनिया दे दे। मरचा थोड़ा ही बा, चार पाँच ठे, जा दूर से दे दे। ले आओ रे। अरे नाई बा है ज्यादा मरचा। बाटा उठ के जाबू देखबू तब कि जाई हमरा सैयन देख के लई ले। अरे नाही, वहाँ सब पैसा कौड़ी रखे रही थे, हर ओहर से लिया आए था त जही हुआ रसोइया में एहर ओहर ढूंढे लगी। किस चोराई लेही पैसे वैसे तब हमार से नाम लागे जा, दई दे। मरचा ले आओ, दुई पेड़ धनिया ले आओ। कता फूल जा कहीं हम मोट कहाई ने, कहाँ जनाए? धनिया ना आए न, मरचवाई बा खाली। हाँ, तो मरचवा ले आओ चट्ठे जो। जाई ले नहीं तब प्याज मांगे लगी, आलू मांगे लगी, इहो मांग के ले जाई कहीं बनाए के ले आइब ने। जा दुलहिन, हे दुलहिन। हाँ। हाउ तोरे बेटा गया। हाँ, हाँ, बोलाई ले। हाँ, और हो बेटवा। चला बढ़िया अब खेलई दे। और तार अम्मा उम्मा कैसे हैं? चला पियाजी के काम होई। ठीक है, है ना अम्मा, अम्मा। ई का चोराए हउ? अरे कहाँ कुछ चोराए है बहिनी, ला देख तू का है ना। हथवा देखावा। ला देखा कहाँ कुछ चोराए है यार, तो हउ गजब बाऊ। पियजी कैसे कम होई गवा? अरे अनहरा तोहे देखात ना होए, कम नाई ने। तब कहाँ गई? हथवा में देखी हो। देख तू कान ला हथवा में देखा। चोट्टी नहीं त मांगे हो तू दई देत, का कर चोरावत हउआ? काउ चोरात हन मरचवा त? अरे कुछ नाई बहिनी, का चोरउबै? मरचवा त हमहीं लेके आवत है, काउ चोरा लिहिन तब से का? ए छोटका हो, पियाज चोराए रहिन है, या लेहे रहिन तब छीने है। इतना चोट्टिन हऊ बहिनी। बहिनी, तू सब चोरी लगावत हऊ, दा मरचा लइके जाई। रुका। गिन गिन देत हऊ, त नहीं लौटउबै। हाँ, लौटाऊ चाहे जिन दो, तोरे धुआं फुटाई। अरे बहिनी, चार ठे मांग रहे त चारे छिड़कबू का, तोहर हाथ नाय उठत? तब का रे, तोहे पूरा टोकरिया लियाई दे दे, भर दे तोहे। भर दे, दे दे रचका और तीता हमार बूढ़ा खाथिन, गइहन गोभी तोरे खेते में से। अरे इतना तेज जिन खा करे, गांड भभाए। बवासीर हो जाए। दू ठे और दे। इतना ही मरचा लई जा, तोरे दा 5 ठे रुपया इतना दे दे। रहत बहिनी, इतने में होई जाए, ढेर तीत नाई खाइत हम सबे। अबहीं के कहा था, ढेर तीत नाई खाइत, तीत ना होए। देखत हऊ, हम यहाँ चीरत है, पियाज उठा चोराई ले भाग गइन। ए, पियाज चोरा, चोट्टिन है एकदम से। हला, इहो काट दुहु, हिम नाई बिदा, हम जाते एकर रखी आए। एकर धई देबू? तब का ने? हम सोची ही बनाई दे पकौड़िया। इही बनाउबू का? घर में ना बनाउबू जना। पियाज आँखी में लागत है, चिरवाई नाई खसक लीन। वहाँ पकौड़ी खाए के होए त दौड़ी यहीं थाठी लइके, दा खाई लेई। एतना ल खात हिन, छान के दई खा के चली जइहीं। अब हम चली काटी, आँखी में लागत है, इनका देबो न करब न। अरे बाप रे बाप, का गजब कलर के गाड़ी बाटै। हम त कही मजाक करत हइन एनहन, लेकिन सहियो में गाड़ी लइ लेस। एतना चिक्कन बा कि ही खाना खाइ ले। कहे रच के चला छोड़ दे त ताना मार दिहिन। ऐसे ही गाड़ी हमहू लेबै चलत ही, लेकिन हम त उज्जर कलर का लेबै अपने बजट में। भले पैसा नाई ने, बेच बाच देब ना, एक आध बिस्सा खेतै लोकाइ देबै। वैसे उ हाईवे पे जमीन बाटै हमार, बेच देब त गाड़ी आइ जाए। ओहो, क्या गाड़ी है, हाँ। क्या गाड़ी है, वाह। ई का करत हऊ, रगड़त हऊ, भात फूट जाए तब, दाग लग जाए। का बहिनी, रच के छुए से तोहर खियाइ जात का? पसरत हऊ ही पे, हम पचक जाए। इतना ताना मारत हऊ ना, खाली 2 घंटा के सबर करा ना, देखा गाड़ी लियाई चमचमाती हुई त कहू बढ़िया। उहे जवन कहत हऊ तोहरे बस के नाई, औकात के बाहर बा ना, खाली तू देखा वहाँ बोलाऊ मिठाई खाए बिदा। उ तो ना देखाए। देखाए। लड्डू लइके आउबू, पेड़ा ना लड्डू। आधा तोहई खाए ना, ओकरे बाद बाँटे शुरू करबू। माई नहीं त आई ने गाड़ी सोहरावे। कितना मस्त बा है, या देखा दाग लगाए दिन मोटका भैंसियो। चलत हई धोई बाजे का। हे अम्मा, का करत हू? ए, लहसुन निरावत है। लहसुन निरावत हू? अरे पड़ोसी जंतु ना चार चक्का लइ लिहिन, गई रहे हमहू पूजा पाठ करत रहिन, हम कहीं मिठाई उठाई देत हइन त बटे, हम ललाने ना कि हमरे जिभिया धई दे, हम त रोज खात ही, लेकिन हम कहे दई दे ही प्रसाद के तौर पे खाई लेब। झिझकार देत गइन, कहे गाड़ी ले हऊ हो, हमें नैहरे छोड़ दू, कहत हइन तेल नाई लागत, मोबिल नाई जरत, ई नाई होतई का तोहे तेल ही भरे के लेबई? कहत हइन जो तोरे कभऊ न चार चक्का होए, होए त हमरे गदौरी में बाहर जामे, ताना मार देत गइन, हम सब चार चक्का नाई ले सकती। नाई बिटिया, कहाँ अपने बाटे, कहाँ लेबू जवन हऊ, अपने कहाँ बा गाड़ी घोड़ा खरीदे बीदे पैसा? जब भगवान देही त जवन हऊ लिहू गाड़ी घोड़ा। अरे अम्मा, भगवान का देही, हे कंगन दू ठो बेच देई, काने में एक बेच देई, मजे के जुटी जाए, दहे तोहरऊ बेच देई कनवा में। बिटिया, हम आपन न देबे, पापा बड़े मेहनत से बनवाए हन। अब का करे, गहना गुरिया बेचबे, तनी महंगाई आई बाटे है, सोना चानी बहुत महंग, गाड़ी त आज लियबू, काल पुरान होइ जाए। नाही अम्मा, हम लेब त लेब। नाही बिटिया, सोना बेच के जवन हो लोहा नाई लेके, सोना इतना महंग बाटे है कि उ जहाजी बैठे त तू ऊपर नाई चढ़ी जाते। जितना चादर रहत उतने गोड़ फैलाई जात है। अच्छा चला जा तू निरावा, हम लेब जवन हमें लेके होए। चला बहिनी, हम का करब जवन हऊ। कहो भैया प्रधान जी, ओकर चकरोटवा देखा ना, या अवसवा दे दी है, कौनी कहीं इटवा जाए। ऐसन हो यार, अब कॉलोनिया पहले रिरकत रहा तो दे दे रहे, आइ गई बे, अब ऐसन हो गोहुआ कट जाए तो वैसे चकमार गए। अरे पटीदरवा नपवावे के कहत बे, तब चकरोट बने। तो चला हम आइब, ओसे बतियाइ लेबै कि भैया हो इनकर बनाई दे, तोहार जौन गोहूँ वोहूँ या सम्मत नुकसान होए ओके हम भरपाई कइ देबे यार, हमरे से ऊपर चला जाए, हम गाँव के मुखिया है, ओकर नुकसान थोड़ा होए देबे। पालागी प्रधान जी। खुश रहा बिटिया, खुश रहा। और कैसे चलू? अब का बताई कैसे चले। का बात होई? प्रधान जी, जई दइया आई है, कबहूँ तू नहियाए नाई है। इहू दइया नहियाया जिन, बहुत जरूरी काम बाटइ। नाहीं बिटिया, हमरे लाए होई रहे नहियाई में। तनी चाय लियाओ हो बिट्टी के। नाहीं प्रधान जी, चाय न पीबइ। हाँ? हाँ, फीकी चाय ना पी ले बिटिया, चाय। तू सबे शुगर फ्री चाय पियत, हमें नाहीं जमतइ। हम बहुत ढेर चीनी नाहीं पीत है। तब बतावा, कैसे आवे के परा, का दिक्कत बा? बहुत दुख क बात बा प्रधान जी। बतावा का भा, तू पहिले बतावा शांति से, परेशान जिन हो। अरे रोए के कौनो जरूरत नाहीं बा, हम बाई ने, जौन हमरे लाए रहे, हम मदद करब बिटिया। ऊ हमरे बूढ़ा के कैंसर होइ गयो बा। अरे, ई तो बड़ा दुख के बात होइ गयो। हाँ, हमरे आदमी के किडनी फेल बाटइ। अरे मोरे माई रे, हे प्रभु, हे भगवान, काहे इतना अलगर एक परिवार में करत 10 लाख के जरूरत रहा प्रधान जी, दई देता, तोहरे आगे अचरा फैलावत ही। अरे बाप रे बिटिया, 10 लाख रुपया त कहाँ से इतने जल्दी 10 लाख के व्यवस्था हम कर पाइब? कोशिश हम कुछ करब जरूर। अरे जिन दे भाई। काहे के भैया? ओइसे के। हाँ। अरे दुनो बीमार बाएं, दुनो मर गई। और जब दुनो मर गई तो पैसवा दे कहाँ से? ई बबुआ न राछा तेज टपक पड़ा थी ही में। न दे। अरे दई लेबई बाबा। कहाँ से दई लेबू? काहे न दई लेबई? मड़ियाहू में जमीन हमरे, बम्बई में हमरे तबेला। तब वही बेच के करावा दवाई। हंस ला, हंस ला, आज हमरे दुख बा हंसत ह। जब बिहान तोहरे अटके ना, हमहू ढोल बजावत किया आऊ। ना, ऐसन हो बाबा, अपने नाय 10 लाख बा, गरीब गुरबा हन, केहू अपन सुख दुख बताए, वही बिना न प्रधान है। अरे भाई, बहुत करब न 10 लाख देब, पर जौन हमरे लाग 25-50 हजार बा, बिटिया दुआरे आए बे तो दे दे, तब दे दे, कॉलोनिया वाला है, तू कहे कि हमार कॉलोनिया के पैसवा दे दे हम। नहीं, नहीं, ऐसन बात नहीं बाटे, हम अपने खाता में से देब, तै हमार घर में से चेकबुक मांगे आवत है। हमें का करे, हम तो ले आवत है, दे दे। नहीं, दे दे, गरीब प्रधान जी, 50,000 में कुछ ना होए, कम से कम 1 लाख, 2 लाख दी है। बैलेंसवा हमरे में बा कि नाहीं, त हमें खतवा में पता चले के परे। देखत है बिटिया, हम जौन बाटे, जितना हमसे होइ सके। प्रधान त हमहू ज्यादा भिखारी निकलेन। हे बिटिया, बा नाहीं, देखा बैलेंस बतावत 1,05,000 रुपया बा। लेकिन 1,05,000 बा ना, 1,01,000 हमई दे दे, 4,000 आपन चाही भरे के धई ले। दे तो दे बिटिया, लेकिन हम तोहसे हाथ गोड़ जोड़त हई, तोहार माई मनसेधू ठिकाए जाए, त हमार लौटाए दे। जरूर प्रधान, ओकरे बाद देखाबई न करब। हम खोल देत ही ना। हाँ, खोला, चश्मवा ना बिटिया। पढ़े भले नाहीं है, कौने पन्ना पे साइन करबा, ई बतावा। वो चेका बुका खोला। हाँ, ई है, ई है चेका। यही पे? हाँ। ला। अच्छा, ई चाहे जहाँ काम करे? नहीं, चाहे जहाँ काम न करे, एके बैंक में ले जाए के देबू। खाली बैंक में चले? ई खाली बैंक में चले, एके गाड़ी घोड़ा में न चले? सकतौ चले। जैसे गाड़ी बुक करे के होए, कैंसर बा, लखनऊ लियाए जाम ना मेदांता में, उहू चल जाए? ना, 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 उहाँ ना चले, उहाँ पहले तो कैश होते प्रधान जी त अच्छा रहा। नहीं बिटिया, हम सब प्रधान आदमी है, हम सब चेक से पैसा ले देत है। अच्छा, कैश वाला काम ना बाटे। दई दे भला जौने मिले। का नमवा हो तोहार? हमार नाम है रोली। रोली। 1 लाख रुपया बिटिया ले ले, 5,000 1,01,000 दई दे। नाहीं बिटिया, नाहीं समझत हऊ तू। इही में हमें सबके देखे के रहत है। एके सुनवा कमाई दे। अरे जान जाए। नहीं। अरे जान जाए, कहे प्रधान ठग लिहन। 10,000 करे। ई बबो ढेर बराबरात, एकर मन का डढ़िए नोच लेई। ढोंगी बाबा आइ बैठा हन प्रधान बगले, चाय पिए के रहत नहीं, प्रधान किहाँ घेरे रही, घेरे रही। ई ना कहीं जाके दुकान में 10 रुपये के पी लेई। हाँ, हाँ, सैनिया अच्छे से करा, जौने लौटे के ना पराई। तबे त प्रधान हम खुदे घूंघट लेके तोहे दुई ओट फर्जी मारे रहे। अरे ठीक हम जानत ही तू हमेशा हमरे मुसीबत में साथ देबा, तबे ना यह दैया ना अपने बिटियवा के साड़ी पहिना के खड़ा कइ देबे। तबे 10,000 ले रहू हमसे ओटिया का। दुई ओटी के। अरे ई कुल नाय कहे जा। तब ई कुल नाय कहे जात। हे देखा, विपक्ष पार्टी हमरे आगे 20,000 देत रहा राती की 11-12 बजे। ऐसा नाय कहे लेहे जात, अपने नाय। दुआरे के बात हो, सब कहीं प्रधान पैसा दे दे, कुल ओटिया ले लेन, ऐसे नहीं। तो कहे के न चाहे ना, चोरी करे रहे। नहीं, नहीं, ऐसे जना हमहिन के 10,000 देहे रहन। तोहूँ बिटिया ऐसे सकता हूँ, जिन कहो प्रधान के लुगा बदल बदल दू ठे हम वोट दे, ऐसे हमार बेइज्जती हो। नाही प्रधान, ऐसे ना कहब, वैसे प्रधान सही बताया, झूठ जिन बोला। एनहु के धोती पहिनाए के वोट देवाए रहा कि न्याय? अरे, तब तू पोल खोल देबू सकता हूँ सबकी। हम देखे रहे, हमरे पिछवा ही रहे ने। नहीं, नहीं, ठीक है, अब ये देखा, तब तू पोल खोलत ही हो, खोल दे। शांत रहता भाई, अब भाई पोल ही खोलता ही क्या, धोती नहीं खोलता ही। गाँव देश केहू मनई जाए बिटिया, शांत रहे, शांत रहे, हाँ, शांत रहे बिटिया, रास्ता पर घर ई नमवा उर्दू में लिख दिया का? नहीं, अंग्रेजी में हो बहिनी। डॉक्टरी पढ़े है प्रधान का लागत? हाँ, ई तब भाई रो लिख के ओ कह दे है कुल। ई क्रॉस चेक हो, पहले ले जाके अपने खाता में भजबई ना करे तब तक। नहीं, पहले अपने खाता में जमा कर दिहू। हाँ। तब जानू, जब एके खाता में अपने जमा कर देबू, हाँ। तब ई तोहें 2 दिन बाद क्लियर होके मिले, तब आपन निकारू। ला। 2 दिन बाद। देख ले भैया, बरोबर लिखा बा, पैसा वैसा। का लेबे, दौड़बे एके बिना, हम कहत है। अरे भाई, पैसा दे। शुभ शुभ बोल बबुआ। बहुत बहुत अच्छी लड़की है, हम एके जानी थे, दे हमार तब दे। पंचायत तू दूसरे करत है, तब अपने कराई लगबे। अरे हमारे बुढ़िया कैंसर बा, उ भले मर जाए, भतरा के त जियाई लेई। का चाहता है, उजरकी पहिन के बैठी? लेकिन देत की ऐसन मिली रही परन। तू तो कहे हाल चाल ठीक बा भैया। अरे वो नाई जनती न बे, आज सवेरे वही खूने क उल्टी करत रही। बीमारी बताए के ना आवत बाबा। ई ना। अच्छा। हमार बस चलत बबुआ, चुरुक्की नोच लेती। ई नाई बिटिया, हमार दे दियो, देत की पंचायत जिन हाँ, पहले दा। हाँ, ले। देखा, ले जाके अपने खाता में जमा कर दिहू, तब 2 दिन बाद तोहार निकले पैसा। चला ठीक बा, गोड़ धरत ही प्रधान। जा, जा, खुश रहे, तोहार सब ठिका फर्जी और पाँच छठ मारब। नहीं, नहीं, हल्ला जिन हम त कहत ही अपने देवरवा के परदेस से बोलाई ले का? नहीं, नहीं, अबे हम बताई, अबे हल्ला जिन इनसे सतर्क रहा। नहीं, नहीं, हम सतर्क वो सामने मीठा रहत हन, पीछे से घात करत हन। पक्का है, तोही ओट न देत होई। का हो बाबा, यही दुल्हन बन के गए, टेंगारी प ओट मार चलान, इनकर तो चुनाव चिन्ह मिली रहा। काट दे रहे। काट दे रहे। कहो भाई, संगे रह के यही करबे। चला प्रधान जी, पालागी, चलत ही। खुश रहे बिटिया, खुश। काम होई गया, अब देखाब ना खुश रहे, कबो। हमार पैसवा दे दिहू। आव रे हे भतरा गाड़ी, दुनो मिली कहत रहे तई ना लई पउबे ना, ले तोरे गदौरी में बाढ़ जाम गया, आव देख ले। कुकुरियऊ लोगी कहत रही ले ही न पाऊ, भले खेत बेचे के परा, लई तो ले। ना चुकरत हूँ। हे या देख गाड़ी लई ले, तोहन बड़ा घमंड रहा गाड़ी पे। बहुत निक नाई बा है। काहे निक नाई ने? लागत है। पुरान लागे चाहे नया, बैठ के त जाबै करब का, चाटत की जाबू का? भाड़े पे लू का? काहे भाड़े पे लेबै? काऊ बेचू है? काऊ बेचे है? तोहरे भतारे किडनी बेचे है माई। ज्यादा बोलबू त भात चाप देबे, मर जाबू। चाप देही। इतना घमंड देखावत रही एक गाड़ी लेके। ये देख तोसी बड़ी में नाप ले। जे त ऐसे देखे के परे तो का ऊपर। हाँ, बहुत बड़ी नाई बा है। तोर तो बैठबे त खाले चली जाबे। हमरे चार तल्ला गोड़ धइ तब ऊपर जाए परे, समझे? हाँ, तू बैठबू त दब जाए गड़िया। दबे ना, अपने हिसाब से हाई फाई ले हई। इतना जगह चाहत तो है बैठे बदे, तू सोई जाबू। हाँ, तो सोई जाब त का है? हमार है सोई चाहे टांग फैला के पसरी, तोहन का का फाटत रे? बूढ़ा कहाँ बैठी? बूढ़ा? हाँ। काहे आगे बैठी? हमार बुढ़ऊ चलइहीं, बूढ़ा आगे बैठी, हम मेहर भतार पीछे रोमांस करब। जा, पगलाई गई है का? ए, ए अम्मा, ई मिर्तिये लियावा इन्हन के मुँह में नाई त मुँह फाट जाए इन्हन के। अपने में नाई ले। जुड़ाई जाए, वैसे तोहन खाइले करतब नाई, नी मिर्ती नाई आगी दे दे, भाग तोहन, जो। तो का करे बोला, उ है ला, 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 कई के? अरे तोहन के सोचत रहे कि गाड़ी न ले पाब, देखावे भी न। हे, संझा के अपने भतारे कह दे, हमरे ओरी पूड़ी खाई आई जे नेवता। पनीर पूड़ी, आलू पालक, आलू गोभी, खस्ता कचौड़ी पूड़ी और खीर कुल बनवाए है। काहे अपने भतारे के भेज दे, घरे बनवाई लेबै, समझू, घरे तब जो बनवाई ले है ना। हाँ, हाँ। जने भूत लेके जाई ना। हाँ, अच्छा, मतलब हम भूत देइत है ना? तब का ना? बाझिन लोगे, बियाह नाई जात हईन त सोचत हईन भूतई सब देहे बाटई। तो बियाह जाऊ ने। हमरे त चार ठे बाल लाई लेके तहू खेलाई ले। हम का करे ले? ले ले, तोरे लड़की नाक चुअत रहत है। हाँ। चो, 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 चो करत रही कुल मिल। भले करत रही। चल अच्छा जो। जैसे कौआ। कौआ हकने तो तई बाए। चला, एकरे मुँह के लागे। का करे लगबू? फाट गया ना, फाट गया, फाटत की गा होए तहार से के जर जात गा इन माई लोगे। ओइसे EMI पे है, अबे हम 1.5-2 साल EMI भरब तब जाइके हमार होए, लेकिन चला दबदबा त होइगे हमार गाड़ी बा, इन्हन के का पता कि EMI पे ले है कि खेत बेच के ले है। भौकाल त बनिगे, जरत त गइन ना, बात खतम। भल भइस हम EMI 4 साल भरब। ए आदर्श। का प्रधान जी? रुका, रुका, रुका। तोहरे लगे आवत रहे। पालग प्रधान जी। कहाँ जात है फरसा उरसा लेके? यह प्रधान जी, जात रहे खेतवा में, माई तनी खेत भरत गेहूँ। तोहार तबीयत खराब रही, सुनत रहे किडनी उडनी का ऑपरेशन कराए है। का बात किहे प्रधान जी, हमार किडनी उडनी तो कुल सही बा। अरे, तोहार मेहररुआ आए रही है आज, 15 दिन होत रोवत गावत रही, कहे, "भैया, हमरे आदमी किडनी खराब होइ गया, ऑपरेशन करावे के बा, हमें 1 लाख रुपया चाहे।" 1 लाख रुपया? हम दे देहे। का करे तू 1 लाख रुपया दे दिया, हम ना समझत ही। अरे भाई, केहू रोए गाए तो 1 लाख रुपया देहक परे, हमरे रहा, हम दे देहे। का हो? तो दे दिया, ठीक है किया ना। ई तो हमसे ना बताए। अरे यार, हम ऐसे ना रोएस गाएस, हम तू हरकत रहे, हम समझ नहीं पाए यार कि का मामला हउए। हम तो आज आए रहे इनसे मिले, तुम्हें कहे चला देख ले इनहू के इनके तू फिट है? तोहार मम्मी? मम्मी ठीक है, उहे खेतवा में बेरावत हइन गेहूँ। ले भैया, बताए रहिन इनकर मेहरारू के उनके कैंसर भव। के करे? तोहरे माई के। नाही प्रधान जी, तब तू दूसरे घरे आइ गए है। अरे नाही भैया, आदर्श ही बताए रहिन है, तोहरे औरत रहिन है। लेकिन हमें तो कुल नाही बताए। अरे का बाबा जी, हम तो हमें लागत भाई बझाए देहन का हमें। कहो आदर्श। का प्रधान जी? ई कहत रहा, ई गड़िया केकर बच्ची, केहू नात रिश्तेदार आए का? नाही प्रधान जी, इहे तो 10-15 दिन भा मेहररुआ हमार खरीदे से। ले, तुम्हें कहत रहे पैसा जिन दे, अरे लेकिन माना ना, दे दी है। वो गरीब होए के ले ले चार चक्का, तू हमरे दू चक्का से टहरत है। अरे, ई तो बहुत गड़बड़ हो गया। चला, बहुत हे बढ़िया भैया, कहाँ तोहार मेहररुआ मिले, हम पैसवा आने आए रहे। चला प्रधान जी, घरा बा, आवा चली। चला। चल। आवा। चला, हम पैदल चलते हैं, तू गाड़ी। हाँ, खड़ी कर दी भैया, आवा। आवा, आवा प्रधान जी, आवा। बैठा, बैठा, बैठा प्रधान जी, बैठा। बैठत है बच्ची, बैठत है, ते मेहररुआ के बोलावा बच्ची। बोलावत है प्रधान जी, बैठा। मेहररुआ के बोला बेटवा। ऋण कर्जा ले लेस, हमें बतउबो ना केस, बतावा, अब हमरे कपारे परा बाटे। बच्ची, हम तोर कौन दोष दे, मेहररुआ के बोलौता बेटवा। कहाँ गए रे? हमार तो एकदम हालत खराब है, बीपी बढ़ी जात है। अरे निकलबू, प्रधान जी आई हन। पता न का करत बाटे। नहीं भैया, बढ़ के देख ले घरा में, बढ़ के देख ले। का रे? ए मलकिनिया। अरे बोलाइल बेटवा, बोलाइल है। ठीक प्रधान जी, तू बैठा, हम देख का आवत है। तै बढ़ के देख ले बेटवा, बढ़ के देख ले। अब तू कहत रहे तोहें जिन दे, लेकिन माना ना। अरे भाई, निकलता ही नहीं आए घरा में। निकलबे न करे, खिड़किये से ताकत रही भाई, हम देखत रही। अच्छा। हाँ। के आ, का ले जाबा? अरे भीख मांगे थोड़ी आई है ये। भीख हमरे नाइन कहाँ से देब? कहाँ जात जाबा, केकरे घरे? देखा ये देत कहीं नाहीं तब कहीं कि अच्छा है, नहीं हो जोशी मंदिरिये में देखे आई कटोरा लइके बैठे थेन। ए रहिन न पैसवा ले गइन भाई। हाँ, कटोरा हम लइके बैठी थे, मांगे ये आए रहे। मांगे आए रहू, हमार 1 लाख रुपया जवन ले गए रहू, तोहरे ख्याल ना बा। कहू हमार सास बीमार बा, हमरे मनसेधू के जवन के? हम का करे पैसा मांगी? अरे, हमार खुदई आदमी कमात आटे। अरे बिटिया, तोहई रहू, कहू प्रधान, तोहई दुई दाईं धोती बदल के ओढ़ दे, कहीं हमरे विपक्षिया केतना दे दे रहू। इनकरे कुल तब तक खूब रोए गाए रहू। हम कहाँ पैसा लेहे रहे तोहसे, कब देहे रहे? कवन प्रूफ बा पैसा देहे रहे? ए बिटिया, चेक देहे है। अरे जवन चेक देहे रहे आज तक भजा नाई। ऊ तोहरे ऊपर केस मुकदमा हम लाद देब, हमार बिटिया पैसा दे दी, ऊ सरकारी पैसा, और सबके मदद भी नहीं आवत अरे प्रैंक करत रहे प्रधान जी, आजकल प्रैंक बहुत ट्रेंडिंग बा ना। प्रैंक प्रैंक ना पड़े है बिटिया। पैसवा लेहे है, देब ना। नहीं, कब देबू? दे देब जल्दी है। आवा हो, ए निरहू। बुलाओ बहिनी, बुलाओ उन्हों के। निरहू। का हुआ है? कैसन प्रधान से पैसा मांगे, हमें ना बताए रे? अरे भैया, ई जवन हउए कहे कि तोहार किडनी गड़बड़ान बा, सास के हमरे कैंसर होइ गया बा, बड़े बुरे वक्त बिना पैसा ग्राम समाज बिना धरे रहे, गांव देश बिना दीन दुखिया के मदद करे बिना आवत है। और ई हमसे उल्लू जुल्लू दे के कि दू ठे धोती लुगा पहिर तोहें ओढ़ दे। ये कुल सुनवाइबू, अब हमार किडनी लागत खराब हो जाए। जवन तोहे कहे रहे, हमरे नैहरे वाले पैसा देहन है ना, नैहरे वाले नाई देहे रहे, नहीं से मांगे रहे। हाँ। गड़िए का तोहर मौसा लियान का? मौसा का लियान? दुनिया जहाज सुड़े, तू पड़ौरे पे चढ़ बरोबरी करबू। पड़ोसी हमरे गाड़ी खरीदन जाना प्रधान, हाँ। वही देख कि पीछे पड़ी रही हमरे, हाँ, तो जब पड़ोसी लइ लेही, त हम ना लइ लेब का, कि उसका हम हई का? पड़ोसी पक्का भगी, तोहू बैठबू उपड़ौरे पे। तू सब लड़ा जिन यार। हाँ, पैसा मंगबा तू, पैसा मंगबा, बताई दी गाँव भर फर्जी ओढ़ दे रहे चार ठे। बताई दे बिटिया, लेकिन फर्जी वोट दे रहू तो 1 लाख रुपया हम फर्जी ना दे, हम चेक से नगद पैसा दे है। हाँ, तो बदनामी तोहार होए। जाता ही सबके बताई देब कि फर्जी वोट ले रहन, एउ दू लाइन बन वोट मारे रहन, ओठलाली लगाई के। तू अब लेहे रहू दा। अब तू सब हमें ब्लैकमेल करता है, हमार पैसा दे। हे अम्मा! ब्लैकमेल करता है, सबके बताई प्रधानी फर्जी वोट दे रहे। अम्मा कनवा में बेद दहो। हमार पैसा अगर पहुँचाए न दिहू तब ठीक खाए होए न, गरीबन के पैसा हो जान लिहू, हम बताई देत हई। प्रधान तो सरवा आज एनर्जी में बायन, लगत आज डबल चाय मारे हन का। प्रधान, पैसवा देब तोहार। पहुँचाए जाओ, हम बहुत खराब प्रधान है, बहुत अच्छा प्रधान अच्छे बिना है। ए बाबा, किडनिये तोहरे कई सही बा? हम तो दुनो आपन दूसरे के दान दे दिया। कैसे चलत है तब? अब यह हमहू ना जान पावत है कैसे चलत है। देखा बेटवा आदर्श, हम तोहार और माई के तोहरे मुँह देख के ई मेहरारू के पैसा दे दे, हम ना जानत रहे इतनी धूर्तबाज। हम पैदल डोलत है, तू सब चार चक्का ले लिए हमरे पैसा से। टेंशन जिन ल प्रधान जी, अब हम का बताई, कुछ जिन करे। तू कुछ करे गहना गुरिया अपने माई मेहरारू के बेचे, हमार पैसा दे। सुना यार, एकर गड़िये ले चला। हाँ। ले लेना 12 लाख में। 12 लाख चला आऊ, हमहू देब तब। हम लेके जात हई। चला हो, गाड़ी ले लेन कर, चला। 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 चल इनकर गाड़ी ले लियाओ, आदर्श भैया, चाबी लियाओ। जा, कूदी रहू, बड़की गाड़ी वाली भई रहू। अब लग जाही गाड़ी। चबिये जिंदा ना, मन तेल ही नहीं ने। चबिये काहे न देबू? कहाँ गड़िया में तेल भरावे भरे के पैसे ही आटता। कैसन हमसे बिना पूछे प्रधान जी से पैसा ले ले रे? अरे यार, सही है, हम पैसा ले ले, हम कहे गाड़ी चाहे जैसे हम लइके रहब, गए प्रधान ऐसे रिरिक के मांग ले है। कहे रहे बूढ़ा कैंसर भव तार किडनी उड़ गई बेखे, दई दे, दई देहन दे आई। पड़ोसिन दुनू आवत हईन, जा उहीं तू अपन निपटा, उहीं पैसा पकौड़ी दे, हमरे जिए का जाहे करे हम। धत तेरी की, प्रधानउ आन पूरा बेइज्जती कई चला गन। एक गाड़ी लेहे कैसे ऋण कर्जा कई के उहे उठाई ले गए ओ। का भवा, कैसन तीन चार ठे मनई आए रहन? अरे ऊ मनई, ऊ हमरे हियाँ नेता, विधायक, प्रधान, प्रधान, अब हम बड़वार आदमी होइ गई है ना। अच्छा। सब आवत जात रहत है। अभी मोदी का फोन आया था, हाँ। बोले, "चलो मेरे साथ संगम नहाने।" अच्छा। अभी वहाँ भी 13 तारीख को जाना है। पढ़ाई करत रहू का? नहीं। इंग्लिश में बोले लागू। अरे अब इंग्लिश शुरू कहाँ करे, अगर शुरू कर देब तो तोहार से अंत होइ जाए। यही के नाते शुरू ही नहीं करत ही। अच्छा, का का लिहू? अरे प्रधान जी आए रहन, कहाँ अब की तोहई खड़ा करवाई। हम कहे तब ऐसी बड़ा बात का होए, हमहू खड़ी होई जाब प्रधानी में। हाँ, जाओ गोबड़ौड़ा खड़ा होई जाओ। हाँ। हो, चार चक्कवा लेके चला गए प्रधान। हाँ, उधार मांगे आए रहन, कहे नहीं दे तू रच के जाई कहित। अब तोहरी के ना घमंडी त नाई है कि ना देबै, तेल जरे, मोबिल जरे, खियाए। हम कहे ले जाओ प्रधान, जहाँ जाना है वहाँ जाओ। 1 लाख रुपये ले रहू, इतना तो ले जात हन कि तू भाड़े दे देता हूँ, है, ले जाओ, ले जाओ करता हूँ। सत्यानाश। तोहन के के बताए देहेस रे? प्रधान बताएन है। रस्तवा में मिला रहेन। अच्छा, तोहई से एक बताई देहन। तब का न? तब का आई हो ढेली ढेर आवई? कहत रहू बहुत बड़कवा है, भौकाल मारत रहू है, हमरे सबके बराबर थोड़ी न होई पाउबो। हाँ, सही कहत हू। हाँ। तोरे से एक बराबर ना होई पउबई। काल और केहू आए तगादा करे। हाँ। के जना नहीं, अब कौनो चीज लेबई न करब। अब हमें समझ में आई गयो, अब आन के देखे जहाजी पुड़े त अपना नौ पड़ौरे खड़ा होई जाए। हाँ। जहाजी के फील ले बिना। अच्छा। अब हमरे जितना चादर रहे उतना ही गोड़ फैलाऊ, न कि फाड़ दे चादर आई गोड़ फैलावत फाड़ तो फैलावत। दे है हाउ। हाँ, तब समझ गई है ना, जात जा। अच्छा बता। तोहार सबे गाड़ी घोड़ा सोना चांदी तोहई से मुबारक होई। तब काहे तोहई दे देबै क्या? के ले बिना पतुआन बजा तू कहा ना? हाँ, जा भीख मांगे। भीख का करे मांगब? मेरे घरे आओ जिन। के पतुआन में तोहरे घरे आवे बिना? पियाज चोरावे बिदा। पियाज चोरावे बिना? हमरे भगवान देही त होए। तबे पियाजी चोराई ले गऊ ने। ए सैया। निरहू। निरहुओ के इज्जत लइ ले, का निरहू, निरहू बोलाई। भले हमार भतार का माध्यमात नाई रहा, खेती करत रहा, दुई रोटी खात जियत रहे, वैसे रही होइत, झूठा ही उछड़ई लागे हमहू। अब हाँ बुढ़िया आइके सुनाई देला, कूदी रहू गऊ कर्जा लइ लू, हरकत रहे। अच्छा भवा बेचारी काने में एक नाई बेच दे है, नहीं कहाँ से लिया के देइत? का रे माई? का भैया? तैं कौड़ा तापत है? का करी बेटवा, जड़ात बाटे। देखत है, गई रही प्रधान से पैसा मांगे रही, आज दुआरे बवाल करे हन। हरकत रहे ना मनी, हम का करी भैया? अब का जरूरत रही गाड़ी घोड़ा खरीदे के? अब कहत रहे जौन होबे रहे तो जौन जिन खरीदे तो मनबे ना किहिन हम। खाए कटतई नाई बाटे, हगे ठिकाना नाई बाटे, गाड़ी खरीद लिहिन। ऋण कर्जा लइके। हमरे किडनी फेल बा, तोहरे कैंसर भा बा। ये बताई, प्रधान से 1 लाख रुपये ले रहे। अरे मोरी माई रे। अब प्रधान हमें देख लेन, कहतन तोहरे कुछ नाहीं भा बा, हम कहे नाहीं, वो आइके बवाल कर रहन, ओके समझा बोलाइ के। हे पतोहिया। बोलाइ के तू समझावा ओके। अबे रे। का अम्मा? हरकत रहे तोहे मानत ना, मानू ना जवन हौ। कहाँ गए रहे प्रधान के यहाँ जवन पैसा माँगे? अरे अम्मा, उ तोहे बताया ना, जौन तोसी झूठ बोले रहे ना कि हमार भैया पैसा देन है, हमार भैया त फोन ही काट दे रहन, पैसा माँगे रहे त प्रधान से माँगे रहे। हम कहे उनकर किडनी खराब बा, मेदांता में लिया जाब, और बूढ़ा के हमरे कैंसर भा बा। अरे हमरी माई, इतना तू झूठ बोल कि जौन पैसा लेके आऊ है गाड़ी खरीदे के, हरके रहे मानू ना जवन हौ। अरे अम्मा, जाए द, अब हमें समझ में आइ गवा बा। अब हम ना लेबै केहू से कर्जा उर्जा ना माँगब, जेतना रहे हमें ओतना ही में जियब, दूसरे के देख के ना जलन रखब, हमहू लइ लेई। बहुत पछतात ही अब हमहू, का बताई। अब का पछताबू तो अब का पछताए फायदा बा तोहई। अब तो उन्हनौ जान गइन, जौन कुकुरिये दू ठे बाइन हैं। हाँ, उन्हन तो लोलो लोलो कह के पहिले ही आइ रहीन। कहत रहीन, "ले, ले, प्रधान मिला रहन डगरे में, तू गई रहू माँगे, उनसे कर्जा ले रहू न।" उन्हन तो मजा लेत हैं ना, मजा ही लेही, अब का मजा तो लेबे करी, सब जान के पूरा गाँव जब प्रधान के कर्जा ले रहे त प्रधान जहाँ जहाँ गन गाड़ी से बतावत की गन, कतौ निकरे ला ना छोड़ेन, जहाँ से जाब का हो कर्जा ले रहू, ओहर जाब का हो कर्जा ले रहू। तो तोहार कर्तव्य ऐसे रहत, का करें जौन प्रधान है। हरकत रहे, हाथ गोड़ जोड़त रहे, बिटिया रहत, बिटिया रहत, लेकिन बिटिया नाई मानी। देहे हो तू काने में कत का करे कर्जा लेत प्रधान से? हट तू जना, हमर काने में के बच गवा। तोरे चक्कर में के परे, तोरे झांसा में जे आए जवन। हाँ। बहुत पछतावा होत आटई। हम त अइसन कइ लेहे, तू सबे अइसन जिन करत जाया यार कि कुछ रहबई न करई, बेच के घरे कुर्दी जंगेले में नाई देत जा। अच्छा लगा होई लाइक कमेंट शेयर कइ द और चैनल के सब्सक्राइब कइ द। मिलब नए वीडियो में, बाय बाय।